अरे बहिनी, तोहे सबका काउंटरवा पर के राशनवा मिला कि ना बहिनी? देखत है मोर बहिनी, मोदी जौन बा हमरे एतना बढ़िया चावल दियत है, एतना बढ़िया, लेकिन ये कोटेदरवो इनका भगवती धरे, लाए के हम गेहूं मिलाए देइहैं, पियास भरे कचड़ा मिलाए देइहैं। देखत है, परदैया एतना बढ़िया सफा सफा चाउर मिला रहा, अब अबकी देखत है बहिनी, एतना गेहूं निखारेन बीन के 2 किलो चौरे में। अबहिन देखत है बहिनी, सज्जय गेहूं आय देखात बाटे। मोर बहिनी काव बताई अब, बिना जान लिया बढ़िया बीने पछौरे खाए लायक नाय ना। और तबकी महीनवा में मिला रहा मोर बहिनी, एकदम एतना बढ़िया चाउर चमकत रहा, एतना बढ़िया मोर बहिनी, काव बताई तुमसे। जान लिया बीने बाने के नाय परा रहा कुछ, बस जान लिया निखारा फटक के और जौन बात छोड़ दिया बस चुरी जात रहा। अबकी तो बहुत बिनमन बा मोर बहिनी, काव बताई। का बताई बहिनी, अबहिन हमरे ललका दखिनहा ना आइन, अगर आए होतिन तो कम से कम बिनवाइन लेतिन। दखिनैया कहे रही जौन बा बेथुआ खोंटे चले का, अबहिन आई ना। कलिहे बताए रहेन इनका, लेकिन का बताई बहिनी। तब तक ये जून भरे बीन दी, अब्बे अउतिन होइहैं दखिनहा बहिनी हमरे। बीन दी जल्दी से, नाहीं जौन बाटे चली जाब तो आउब संझा होइ जाई बहिनी। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का देखा बहिनी जौन बाटे, कहत रहेन हमरे दखिनहा बहिनी अउतिन होइहैं ना, लिया आई गइन जौन बाटे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए आवा दखिनहा बहिनी, आवा। बहिन तोहरे बातचीत चलत रही दीदी बहिनी से, आवा। ले मौके से आई गई बहिनी, आवा, आवा, आवा जल्दी आवा, यही है, घर में है, आवा। अरे बड़की जिज्जी, ई काव करत है बहिन? तुमका कहे रहन बेथुआ खोंटे चले के बाटे, कालिन संझक जनाए दे रहन, लेकिन तू अबहिन जौन बाटे चौरे बीनत हयू, कब चलबू? अरे बैठा दखिनहा बहिनी बैठा, काव बताई जौन बाटे, ई जान लिया अबकी काम बढ़ाए देहिन, नाहीं पर महीना के राशन जौन बा एतना सफा सफा आए रहा, अबकी देखत है मोर बहिनी, एतना गेहूं, एतना गेहूं मिलावा बा यही। अरे बड़की जिज्जी सही कहत है, जान लिया गेहूं यही मिलावा बाटे। अबहिन हमरे तो राशन आए धरा बा, लेकिन जिज्जी हम खोल के देखबे नाई करे। इहे तो दखिनहा बहिनी, हम तो एकदम तैयार रहन जौन बाटे, हम कहेन लाओ राशन बोरियवा देखी कैसन आए बा राशन वासन, तो देखेन जौन बाटे मारे सज्जय गेहूं, सज्जय गेहूं देखान, हम कहेन लावा बीन के धइली जब तक ना आवत है। आही तो जौन बा संझवा के बनवे भरे चौरे ना आए रहा, और ना बीनी तो अब्बे चला जात बेथुआ खोंटे तो संझा होई जात, यही लिए हम कहेन लावा बीन दी। बैठा 2 मिनट, बैठा, बैठा, बीन दिए थे, बस चला जाए, बस थोड़े बचा बा। ए जिज्जी, लावा हमहू जौन बाटे चार गेहूं निखरबे तो जान लिया कमाए होए, लावा बिनाए ली हमहू जल्दी जौने निखर चला जाए। जानत है जौन बा 2 दिन से ठंडियो बढ़ गया बा, संझवा ले ठंडियो जोर कई दिया थे। हाँ मोर बहिनी तू सही कहत है, जौन बा ठंडिया 2 दिन से बढ़ गए, और हम तो 2 दिन से नहाए नहाए मारे ठंडी के एकदम। ए जिज्जी, सगरे गेहूं है तो आटे मिलावा है, अब सी बरिया ही मकवड़ियो मिलाए दी इनका भगवती धरे। ए दखिनहा बहिनी, अब का बताई जौन बाटे, परदाय खान न गेहूं बाय न चाउर, नाहीं तो एकदम बहुत गजब के गेहूं रहा और चाउर। लेकिन जिज्जी का करबू, फ्री के धन मिलत बाटे जौन बाटे, अबहिन बीन पछोर के काम चलावा। तो चला दखिनहा बहिनी जौन बाटे, जल्दी जल्दी बीना, थोड़े और बचा बा। हाँ जिज्जी जौन बाटे, थोड़े बचा बा, थोड़े बस जल्दी बीन के चला चली। बेथुआ उथुआ खोंट लावा जाए और लास्ट से पहिता बनावा, जिससे पहिता बहुत खाए मजा आवा ठंडिया में है मोर जिज्जी। जौन बाटे दखिनहा बहिनी, मजा तो आवत है पहितवा खाए में, बहुत मजा आवत है, बहुत बढ़िया से अगर छौंक भूज के बनाओ, तड़का उड़का दे के ना, बहुत गजब मजा आवत है, ये जान लिया दखिनहा बहिनी। अरे अब बड़की जिज्जी सही बतावत है, जौन बा सकपहितवा खान तो गजबे मजा आवत है, सकपहिता खान जान लिया बड़ा मजा आवत है। और जौन बाटे चला चली अब खोंट लाई, नाहीं संझा हुआ दिया। हाँ बहिनी दखिनहा चला, नाहीं संझा हो जात तो जुड़ाई लागत है 2 दिन से जौन बाटे, चला जल्दी खोंट के लाई। बहिनी दीदी लोग चलते अब जौन बा बेथुआ उथुआ खोंट के लाओ और आज सकपहिता बढ़िया छौंक भूज के बनाओ और ठंडी में जान लिया सकपहिता खाए गजब मजा आवत है। हाँ जिज्जी चला, चला चली जल्दी। ठंडी में सकपहिता बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई, बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई। ठंडी में सकपहिता बड़ा नीक लागई। कहो जिज्जी, अउते भरे में तू केतना जल्दी खोंट लियो बेथुआवा। हम तो बहिनी ये बैठतिन हैं। बहिनी दखिनहा देखत नाहीं, दुइनो हथवा धई के खोंटत हई, नाहीं जौने खेतवा आए जाए तो उहो चार गारी देब तो हिम चना बुआई बायू। ए हाँ बड़की जिज्जी सही कहत है तू, जौन बाटे मेहररुए पूरा पहिलेन खोंट ले गए हिन बेथुआवा। इहे कहूँ कहूँ देखात बा थोड़ी के एक मुट्ठी हमहू खोंटे ही, एक मुट्ठी और खोंट ली बस। हाँ दखिनहा बहिनी जौन बाटे सब मेहररुए खोंट ले गए हिन पहिलेन जौन बा, जौन कुछ बचा खुटा बा खोंट लिया जौन बाटे। ना सगवा सही जौन बा सकपहितवा भरे के मिली जाए। हाँ बड़की जिज्जी सकपहितवा भरे के तो मिलबे करे, यस कौनो बात नाई ना। खोंटा जल्दी जल्दी। ए दखिनहा बहिनी, उ तो बात ही है, ये बाटे जौन बा सकपहितवा भरे के तो मिलबे करे। खोंटा लेकिन जल्दी जल्दी खोंटा, चना ना खोंटी एक्को ना, जौने खियत आ जान लिया 72 गारी दिए वाली मेहरारू खियत आई। ए मोर जिज्जी, चना का हुए खोंट के बेथुआ, वही खोंट लिया जल्दी जल्दी बस। हाँ बहिनी दखिनहा, उहै बात कहत है जौन बाटे, चना वना ना खोंटियो जौन बाटे, बेथुआ खोंट लिया बस, नाहीं बहुत बेकार मेहरारू खियात आटे, बहुत अगड्ड मेहरारू बाई। लेकिन बड़की जिज्जी एक बात ही बा, एकदम बेथुआ जान लिया नंबर 1 के बेथुआ बा, हरियर है हरियर। हरियर तो बहिनी जौन बाटे, बहुत जौन बाटे, देखत है खाद पानी एक्को खर नाई, नहीं तो बेथुए कानी कहाँ से राखे बाटे, खोंट लिया जल्दी से बस, चला चली। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, तू सही कहत हो, नाहीं जौन बाटे उतिन होए, उहो मेहररुओ। या बहिनी दखिनहा, या सब बात ही नाहीं ना, अगर जान लिया, अगर आइ जाए तो जान लिया, नसवा बिना देखे सुने जौन बा 72 गारी दिया थे, वो बहुत जान लिया, वैसन मेहरारू बाटे, वैसे जान लिया, पूरा गाँव हारा बा, पूरा गाँव। ये तो बड़की जिज्जी, अगर जान लिया, अगर नुकसान नाहीं करे ही कौनो, अगर फालतू गारी दीन तो जान लिया, फिर बुलबुलियो उखाड़ लिया बन के हम, यो जान लिया, हम हो सकत मेहरारू नाहीं हुए। कहो, ई कौन मेहरारू आए हमरे खेतों में चनवा खोंट डारत बाटे, आए? या लिया, या लिया, ये दखिनहा, आए गए, आए गए ललकी। अब जान लिया, फिर 72 गारी दे अब। कहो मेहरारू लोग, तोहरे सोन कहिया सन आई जान पर, अब आँख फूट के बहि जाए तोहरे सबके, हमारे चनवा फूंकत है बैठी बैठी। आए, ई बताओ, भतार काटो तो सबका के कही हमार चना खोंटे का, आए? अरे सवन, या सब बेकार मेहरारू हयू एकदम, अन्ने पानी नाय खातिउ का, फूंकी डारत है चनवा हमार। अरे बहिनी, हमरे जौन बेथुआ सिर्फ खोंटत है, बेथुआ जौन बाटे तहार चना वना नाय खोंटत है, ठीक बा? तो देखत है हम तू बेथुआ खोंटत है, वही निचवा खोंट के धइ लेबू चनवा, काबू बेथुआ खोंटत है, तो तोहरे सोन के हम जानी थी, कितनी चालाक मेहरारू है। ए हे, ललका, ज्यादा गरियायु ना, अब बोलत ना है तो। आज देख लिया, अगर एको चना निकरे तो बतायु, ठीक बाटे? अरे सोन जौन बा बेथुआ खोंटत है, ज्यादा गरियायु ना, आका बता दिया थे तुमका हम। ए भतार काटो, ई बताओ, तुमका के कहिस हमरे खेते में आज बेथुआ खोंटे? के कहिस, मानो गलती करत है, ऊपर से चिल्लाते हो तू। फिर बताए देन ललका, अगर कहियो हमरे खेते का मेढ़े दिखाई गयू, तहार गोड़े तूरब, ये तो गारी ना दिहू तू। बिना हमरे खेते में तहार गोड़ धरे, अपने खेते में तू जाबो ना, उड़ी के ना जाबू तू। अगर धई दिहू हमरे खेते में लात, तो तहार तूरी डारब हम गोड़िया का, जान लिहू, भतार काटो। अरे नाही, नाही बहिनी, यस बात ही नाही ना। अरे जौन बाटे बगलिया गाँव में मेहरारू आवत है, चनवा बेथुआ सब खोंची डारत है, हम यही मारा कहत रहन है। हाँ, तो वही के मारा हमहू कहत है तुमका। अगर एको लात धरियो हमरे खेते में, तो जान लियो फिर ठीक परिए ना। अब ठिकाना सही करी दखिनहा, सही करी से भतार काट, मार गारी गारी देहे जात है। ए नाही, नाही दखिनहा बहिनी, खोंट लियो, खोंट लियो तू, तोहरी ताई कौनो रोज छियक नाय ना भाई, खोंटो, खोंटो तू, खोंट लियो। देखियो बहिनी, अब आवा ऊँट पहाड़ के नीचे, जे जैसन रहा वैसे वैसने भिड़े के चाही। अब सही भवा। देखा भतार काटो पे गारी पे गारी देहे जात हैं, केहू कुछ बोलत नाय ना तब हो। अच्छा दखिनहा बहिनी, खोंट लियो, खोंट लियो, जौन बाटे हम चलते घरे, जौन बाटे कौनो नुकसान न करियो, कौनो मेहरारू हो रही है तो खोंटे न दियो, खोंट लियो तू, खोंट लियो दोनों जनी। ए नाही ललका बहिनी, रुको, चलत है हमरे सोन घर, अब खोंट ले ही बेथुआ, बेथुआ सिर्फ सकपही तक काम रहा, जौन बाटे आयन खोंट ले हम, चला चलिए बनो सब चलते घरे। अरे तो दीदी बहिनी, जेका जेका हमार वीडियो पसंद आवे मोटका के, तो जौन बाटे लाइक कर दिया करो और कमेंटवा करे के ना भुला करो, कमेंटवा करे का। और जौन बाटे अगर जे जे ना सब्सक्राइब करे हो चैनलवा, तो चैनलवा सब्सक्राइब कर लियो, जौने जौन वीडियो डाली सबसे पहले तोरे सबके लगे पहुँचे।